दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। उनके फिकिरिए भइली बनल बतासा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। अरे हमार बड़की जीजी, ई कुल कैसे हो? आय, अखिया गंवाई दिहु, हथवा गंवाई दिहु दादा, ई कवन नियर के काव भवा? अरे ललिका बहिनी, दखिनाही बहिनी, जनतिउ नाई, जनतिउ नाई ललिका दखिनाही, रतिया मऊ दारू पी के आई रहा, ओकरे बाद में हम कहेन नाई है, रतिया ज्यादा होई गई रहा, तब कहेन लाओ अमझर्रा रोटी बनाई ढारी, तब अमझर्रा रोटी बनाई, तब दहिजरी के पुतवा के नतिया पी के आवा, तब कहत है, "ये ते मोटकी भैंसिया दिन भर बैठ के आम रखावत ही, राती में हम जब आई तहन, तब गोस मछरी नाई बनावत ही, अमझर्रा रोटी बनाई के दे दिए हस, हैं? ये अमझर्रा रोटी हम तुअर खाई?" यही के नाता, यही के नाता ललिका बहिनी बहुत मारिस है, मार पीट के ओकरे बाद में लइके गवा हाथ में प्लास्टर बनवाइस। देखो, मार दीस है, हथवा एकदम चूनी चूनी होई गा है। बड़की जीजी, चाहे तू नीक मानो चाहे बेकार मानो, बड़े जने क ई आदत हम्मे तनिकौ नाई नीक लागत है। अरे दारू महुआ पी के आयो रहा तो काहे यही लेखा तू मारेव? हैं? एक तो दिन भर आधी रतिया तक बैठी रह जात ही बगिया में लालिच के नाता कि नहीं है दो चार पैसा पाई जावे, तो मैं यही मेर के मारे लागे। इतना न उनके बुद्धि विचार फैला, लेकिन न रोवा जीजी, कुल ठिकाई जाई, जाइत है हमरे। ठीक है, ऐसा रहिया मा देखेन तू रोवत रही खड़ी होई के, तो हम कहे नहीं है, लाओ तनी हाल पता पूछ लियाई, तो रुक गए रहा।